जाए के रहा यार आज सगरा। अच्छा। हाँ, हाँ। लेकिन तिवारी से मिले, वो चला गए रहन गौरीगंज यार। तिवारी से हमहू क मिले के रहा, लेकिन वो रहबे नहीं करते, जब जा भाग लेत हैं। हाँ, तो आज गए हैं अपन सामान ले आवे, अमेठी। कल साथे चला जाए। कल मुलाकात करब। चला, ठीक है। यार, ए, राजकुमार आवत है यार, और निकल चली। अरे यार, ये तो बहन बिना फालतू के बिना मतलब के भाई, दुइ लाइन और सुन लिया, दुइ लाइन और सुन लिया। आओ, चलो। कोनो रस ना मिले कहीं, हाँ। वाह वाह करा अलग। नो, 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 नो। रुका, 2 मिनट तनिक रुका, रुका, रुका। ए काका, सुनो तो। अरे 2 मिनट, ए काका, ए काका। सुना, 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 सुना। आवत है, अरे, आवत तो है। सुनबे तो। हाँ, यार। अरे सुनो, सुनो, हे काका, सुनो। चल, जय राम। जय राम, जय राम, जय राम। का हुआ यार? काका, हम दो लाइन लिखी नई कविता, एकदम फ्रेश। अरे काका। सुना, तहीं के काम आ जाता है टिंकू के साथ हुआ यार, हम गाड़ी नहीं ले आई। दो लाइन मोर काका, बस दो। ठीक है, अबहीं आवत ही, तहीं काम सुन ले, तोहार दुइ लाइन नहीं, हम चार लाइन सुनबे, सुनब हम। हम चली थे। विश्वास कर, रुक जा यार। हाँ। दुइ लाइन हमार नहीं, हम तोहार चार लाइन सुनबे। हमरो बात माना, इन्हीं के साथे नहीं गाड़ी से ही चला जाए, नहीं संझा के भोजन न मिले। अरे हम छोड़ दे इनके गड़िया के चक्कर छोड़ा, हम घरा लेके भी छोड़ दे, दुइ लाइन हमार सुन ले, वो मात्र 2 मिनट लागे, इनका अगर जाए हो तो जाए जाए। सुना पहले, भोजन यार न मिले भैया। अरे हम छोड़ दे, यहीं खाए ले खनवा। हम हियाँ यहीं खाए ले हम खनवा। कहत अबहीं नहीं है, आई हैं। अबहीं काका सुन ले, पहले सुना, जा, पहले हमार बतिया सुन ले। अच्छा, हमका जाए दो यार। जा यार, 1 मिनट, 1 मिनट सुन ले। तनिक हमका बहुत जरूरी है, रामगंज जाए का है, रामगंज। अरे, हम अपने गड़िया से रामगंज नहीं कहबे तो रामपुर छोड़ देब, ओके दिक्कत नहीं है। सुन ले, तनिक काम है। कबो सुन लेवा करा काका के, अबहीं नहीं है, बैठी है, 1 घंटा बैठी है। तोहार चार लाइन सुनब, सुना पहले, सुनबे, माना करा कोनो बात। हमार बतिया मान ल, सिर्फ दुइ लाइन यहाँ, 2 मिनट समय लागे, एकदम फ्रेश और बहुत अच्छी शायरी है। अरे सुनो ना, हम सुने ना होबे। जौन शायरी है। सुने ना होबे ना हम, ठीक है, सुनबे हम, तोहार सुनबे, हाँ। रुक जा, समझा करा कोनो बात, बात माना करा। चला। जौन दिन अउबे लालगंज, हाँ, हाँ। वही दिन सुनाए दे। पक्का सुनबे ना? सुनबे। पक्का ना? सुनबे, सुनबे। ठीक है। जय राम, जय राम, जय राम। आजकल के तुकबंदी बाजन से तो राम बचाओ। आऊ का, चला नहीं तो वाला खतरा फिर बुलावे लगी। हाँ। अब समझे, ई बात यह है, सारे सुना नहीं चाहता, बाकी हमका सब पता है, रह जाए इनका वहीं बताई थे, रह जाता हूँ, रह जा भाई। ए ककवा, ए ककवा, सुन, सुन, ए, रुक जा, नहीं मार दे, ए, रुक जा, रुक जा, हाँ, हाँ, बोला, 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 रुक जा, रुक जा। हाँ, का भा बतावा? कहा तई कि दुइ लाइन सुन ले हमार, हाँ। तो ओका घरे छोड़ देब, खानो खिया देब, आपन आवत है, कहत है तो। आवत है यार, कहा तो है अरे यार, कहत है जब हम तोका छोड़ दे, पेट्रोलो हमार लागत है, हम खानो खुआवत है, तब न सुन जा। तो 2 मिनट आवत है, कमवा ना कर ले, चला जाइए तो। सुनबे कि नहीं? हम कहत है, सुनबे कि नहीं सुनबे? अरे रुक जा, रुक जा, रुक जा, हम मानी लेते। बात सुना। अरे यार। पहले दुइ लाइन सुन ले, तो जाबे, नहीं जाने पाउबे आप। हम कहत है यार, काम है भैया। अरे यार, जब कहत है दुइ लाइन हमारे सुन ले, हम बहुत मुश्किल से लिखे यही। तो कहत है, लाइनिया नहीं सुनत है। अरे सुन ले, हमार मन आन हुई जी, हम दुइ लाइन सुना दी, हाँ, तो तू अपन मन आन करे, हम तोहार दुइ लाइनिया सुनबे भैया। अच्छा, काका, सुना ना। हाँ? लेकिन रुक जा, रुक जा, रुक जा पहले, पहले रुक जा ना। इनका सुनावे का है हमका? हाँ, इनका सुनावे तो का जा, खोजा। नहीं तो रुक जा, हमका घरे के जा, सुना पहले। हम छोड़ा। तो तू सुना यार, हम नहीं यार, रुक जा यार, 2 मिनट रुक जा यार भैया यार, तू यार मतलब 2 मिनट हमरे लगे। तो का सुने का है, सुन ले इनके हम आओ, चल, अरे यार, एक तो जानता है, एक तो आधा कभी जनता है कैसे होती है भाई, कब का क्या है? ए, का क्या, का क्या? कुछ नहीं कहते भैया हो, मी कहत ही। नहीं, हम सुने। का सुने? कुछ कहा ऐसे कभी? कुछ नहीं कहते कि कब यही बतलावो ना तरीका। कब यही इनके अपमान न करब। हाँ, बहुत सुनब, बहुत ये कहते ही ना, और का कहते ही? हाँ, ठीक। काम है वही यार हमका। अरे यार, दुइ लाइनिया सुन ले, कमवा करा, तोरे घरा छोड़ देब, लई चलते हम। हम छोड़ दे, सुना। कल सुन ले, सुन ले, ऐसे खड़े खड़े सुन ले। तू कहती नो, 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 नो। इनका सारेन का सब समझ गए। ये सारे जौन है ना, बेवकूफ समझत ही। बतावा, हम बड़ा मुश्किल से तो दुइ लाइन लिखे रहे, सारे सुनबो नहीं है ना, मिली है तो बताई सारेन का हम। देखाया दिन हमूर। मर्जी, ये सारे हमारे दुइ लाइन नहीं सुनता है। बहुत मुश्किल से हम दुइ लाइन कितनी सुंदर लिखे रहे। अब केहका सुनाई यार, आखिर कोई दिखातो नहीं बा आसपास। ये कैमरामैन भैया, तू ही सुन लेते हैं। हे भैया, तू सुन लेता हो।